बतावा, अब की बार हमार बिटिया नाई आई, आ हर महीनों में आवत रही, चार छह राउंड लगावत रही, यही महीनों में अउबे न किहे। अब पता नाई कैसे होई, कैसे नाई। आ ओकर हम छोटन से ख्याल रखत चला आवत ही। आ जब जब आवत हूँ, तब तब ओकर छोहारा, काजू, बादाम, किशमिश सब कुछ खियाई के एकदम तंदुरुस्त के रही थी। अब पता न कैसे होए, पता न कैसे नाई, दुबराए न गई होई। हे भगवान, हमरे बिटिया के रक्षा करे, ओकर तंदुरुस्त बनाए रखे। का हुआ बुढ़ऊ, तू हमेशा बिटिया बिटिया रटे रहत है? अब पतोहू खेल नाई बा तोहका, पतोहू मारे पड़ी बा, बिटिया बहुत भीड़ पड़ी है तोहका। अरे काहे ना भीड़ पड़ी रहे, हाँ? हमार बिटिया इतना कर्तव्य है ना, उतना कर्तव्य केउ नाई है। का करे है तोरा बिटिया, बतावा? अरे जौन घर देखत हूँ ना, हाँ। जौन में रहत हूँ, एका हमार बिटिया ही बनाई गई बाटे, अपने हाथे से जोड़ के गई बे। आ तोहका दू टाइम बने खियावे का ऊपर जात है, तोहार नुकरा मुँह सब फूले लागत। कहा भाई बुढ़ऊ, ज्यादा जिन बोला, हमार दिमाग खराब होता है अब। अच्छा रार जिन मचाओ, हमार माथा गरम हो जात बाटे। हने लेके छोहारा, आजा घर में बैठ के खा। अब तू आपन छोहारा धमकी हमका जिन, ठीक है, छोहरवा जौन ले आई है ना, हाँ। वो हमरे नहीं पैसा कमाई के हैं यहाँ। अरे बड़का उन्हें खियाई देते हैं ले आई के की। और का? अब यहू न देब, हने रख देत ही। हमका लेन जरूरत ना है, समझे कि नहीं? तब का मुँह बनाए हू? उनका बहुत खियावत पियावत है, हमका कुछ पूछबे नहीं करते। ए, सब दिन अपने बहिनिन के देखिए का, मेहरारू के सब दिन लेके आई हैं। बहिन ना होयो, हमार बिटिया ही। अरे हम तोहका ना कहत, कहाँ है बहिन ही? तब के का कहत हूँ? अरे हम अपने उनका कहत ही। अरे उनका के का कहत हूँ? अपने मनसेधुआ कहत ही, और के का? अच्छा, अपने मनसेधुआ की। हाँ, अपने आप समझता हमारे बहिन ही। अरे भाई, ये रोब झाड़ टाइम जैसे हमरे बेटे के ऊपर हमार कौनो अधिकारे नहीं है, जैसे अपने नैहरे से लग जाए रहे। सुना, छोहरो वहरो के जन तोर बाबू देबे कराई। ऐ कहे वाली बात है, बाबू तो हर महीनों में देती, जय बार आई तय बार उठा के दे देती। अच्छा, अच्छा, एक बात कहता ही। हाँ, कहा। अपने ना चौरो चुका है, चौरो मांग लो। ठीक है, ठीक है, अच्छा, ठीक है। हाँ, चलो, चलो। खुश रहा, खुश रहा। और बाबू भले हैं? हाँ, हाँ, भले ही बिटिया। अरे मोरी माई रे, हमरे बिटिया के देखा कितना दुबराए गई बाटे। हथवा उठवा देखा कितना पातर होइ गई। अरे ले पहले ते छोहारा का तोरे देही लागे। बतावा, कहो दामाद जी, तू हमरे बिटिया के ख्याल नहीं रखते, हाँ? रखी थे, एक महीने से थोड़ा कम हो पावता है। काहे कम हो पावत बा, हाँ? कुछ रहबे नहीं करे, कहाँ से होई? कुछ रहा नहीं? करे बिटी बेटे हमका नहीं बताई पाए, हाँ? तै हमका बताई दिन होते, हम तो कटाई दिन होई। अरे बाबू, हम सोचे जौन हमरे घरे नून रोटी बा, हम गुजारा कैली, लेकिन ना गुजारा भत चली आए। का? तै एक महीने से नून रोटी खाए गुजारा करते हैं, हाँ? तोके कौन चीज की कमी पड़ गई, हाँ? चाउर बता। ना है बाबू। चाउर नहीं है? नहीं। चल ठीक है, अब बहिनी तोके चाउर देत ही, और कौन चीज की कमी पड़ी? पैसा दे दे थोड़ के। हाँ चल ठीक है, पैसो ट्रांसफर करवा देबे। और बताओ कौनो चीज? बस, बस। बस, बस। अरे काट गइये भैंस के दे दे। नहीं, नहीं। के करे? अच्छा हाँ, तू सब गोरू बछरू न कही पावत जाबा। नहीं, नहीं, नहीं। ए बाबू, भौजी कहाँ गई, ना देखात में? अच्छा भौजी, रह जा बुलावत ही। अभी तू सब पनियो ना पिए हटे ना? नहीं बाबू, नहीं। रह जा मंगावत ही। हाँ। अरे पटोहिया, बहरे निकल रे, देख या बिटिया आई बाटी, पानी उनी लेके आओ। का के हाँ? ये फिर पहुँच गइन। इनका लागत है फिर कुछ घटा है, तबे पहुँची हैं। इनका पानी ना रहे, 4 किलो गाय दे देबे। जब कुछ घटा रहा, तबे पहुँचत ही ने। तो ना ले जाते रे, अपने बाबू को ले जाए थी। अरे बिटिया, जाए दे, जाए दे, बात बढ़ाए से ना झगड़े होए। चौरो ले जाओ, हमसे चलबे जाओ। अच्छा हाँ, चौरो ना, लइका आवत है। बैठे रहा, जा बातचीत करत जा, लइका आवत है। जानता हूँ, झगड़ा वगड़ा जिन करा। तोरे बाबू देता ही है, कौन टेंशन है? अब बहरवा यही रच कर रहा है, यह दे देत ही, अब के भूसम हिले। ओइसो महीनों में तीन चार चक्कर अउबे करत है, दे दे भाई। धरा ला पकड़ा। धरा, धरा, गाड़ी के ले आई। ठीक है, लेके आओ। लावा, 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 लावा। कहाँ जाता है वो? अरे, क्यों बा ना घरन का बतावा। नहीं बाबू, जा रहे क्यों वहाँ ना घरे। फिर आउबे कबो तो रुकब थे। ला, अरे, ला, हम तो सोचे रहते मुर्गा सुर्गा बनवाए, खाते पीते। अरे नहीं, नहीं, फिर कबो आओ तब ले ला। चला ठीक है, लेकिन बीच बीच में आ जाओ। ठीक है बाबू, ठीक है। ठीक है। ला दा, ला दा। हाँ। आवा, चला। बैठे। गोड़ो धइ ले। अरे खुश रहा, खुश रहा। बाबू पैसो भेज दे है। चला ठीक है, भेज दे भाई। का है, ले जात यहाँ? अरे कुछ ना हो। कहाँ ना ले जात है, अपने बाबू को ले जात है। आए, अपने बाबू ले। बैठो, बैठो, बैठो। ए, जा, जा, तू सब एकरे झगड़ा अरे हे चुप, अबे हम मारबे झापड़। हमरे बिटिया के मोटका जिन बोल, ओइसे उ दुबराइ गई बाटे। अरे बड़ा दुबराइ गया, देखात ही है बड़ा, या बिटिया फिकर करे वाले। अरे जाए अंदर तू, भागा, बड़की चपर चपर बोलत ये है। हम तो गए परदेस, हम परदेसी हो गए, छूटा है परदेस, हम तो देसी हो गए। यार, घाम लागत बहुत, गर्मी बा। बाबू पालागी। अरे खुश रहो, खुश रहो। का रे, तै बिने बताएन फाट परे? न चिट्ठी भेजे, न फोन केहे, वैसे फाट परे? का बताई बाबू, काम धंधा चलता ना रहा। का बैठ कालू न कोले। अब वैसे अब तोहार से बहुत याद आवत रही। हाँ ससुर, हम जानत ही केकर याद आवत रही होए। का करी बाबू, तोहू तो जवानी में याद करत रहा होबे, तोहू तो याद आवत रही होए। तो ऐसे तोहरे लड़के हमहू होई, हमहू के याद आवत रही। अच्छा चुप सारे नहीं के, फालतू बकवास नहीं, बैठ। और बताओ, हाल चाल कैसे है? अरे बाबू, पहले आपन बतावा, हमार तो ठीक बा। हमरो ठीक है, बस वही एक दिन ना बिट्टी आई रही है। और तोर मेहरारू को बहुत झगड़ा रही होती। के था का? अरे ससुर नहीं के, भाई ओकरे खियारे का कहते चाउर खतम रहा है। एक महीना से कुछ खाए पिए ना रही है, बस नून रोटी खाए गुजारा करत रही है। वही आई हमसे बतावे लाग, तो हम ओका आधा किलो चाउर दे दे। यही तोहार मेहरारू ओसी लड़ाई लाग। अच्छा? हाँ। बिट्टी से लड़ी रही? और का? हम अब्बई जात ही, पूछत ही। हाँ, हाँ, जाए पूछ ला, हम झूठ नाहीं बोलत ही, वही से नाहीं, हमहू से लड़ी रही हूँ। जात ही पूछे। जा, जा। अरे, कहो आ गया? एको तो बतउबो ना भया, भले ले, हाँ? भले गत्ते ले। पहले तो ई बताओ, बाबू से लड़ी रहत है, हमार एक बहिन दुलारे का है, जब जब आवत है, तब तब लड़त तई ओसी। अच्छा, तू यही भी तो गुस्सा न है। वो जब ही नहीं तब यहीं से राशन, पानी, गेहूं, चाउर, तेल, नून, मसाला सब यहीं से लई जाती हैं। गुस्सा ना लगे तो और का करब? झगड़ा ना करब उनसे? करे ई बताओ, हमरी एक ही बहिन दुलारे का यहाँ से न ले जाए, तब कहाँ से ले जाए? अच्छा, तू ही ना अपन दिमाग लगावा, सोचा। हाँ। तू कमाए के अपन घर दुआर चलावत है। हाँ। आ जेकरे साथे उनकर बियाहवा करे है, ओ कब करिहीं ई सब? कब तक वो नैहरे भरोसे रहिहीं? कब तक उनकर मनसेधू कमाए खियाए ना, बतावा? तू जैसे कमात खियावत है, अपन घर परिवार देखत है, ओ कब देखिहीं? तोहरे बियाह अगर दू चार ठे लड़का बच्चा होइ जइहें, तब का करबा बतावा? कब तक उनका थामे रहबा? अरे, तै तो काफी दिमागदार है। भले तै अठवा फेल है, लेकिन दिमाग ना तै बीए एमए वाले से ज्यादा लगावत है। और का, का हमका कम समझत है का? जात है हम बाबू से मिले। हाँ, जाओ, नहीं समझावा। जात है। ए भजा सिया राम हो, उमर है थोड़ी, भजा सिया राम हो, उमर है थोड़ी, ए उमर है थोड़ी, उमर है थोड़ी, भजा सिया राम हो। अरे बाबू, एका बंद करते हैं। का भरे? सारे नहीं के इतना बढ़िया से बजावत रहे हैं, तै मारे बेकार कर दिए। बताओ का हुआ? अरे पहले सुनते हैं, तो हाँ, बोल। बजावत रहे। बोल का हुआ? ई बतावा। हाँ। बिट्टी जबई आवत हिन, हाँ। चाहे जबही तब ले के ही से, ले के ही चली जात हिन। काव लेके चली जात हिन? अरे चउआ, गोहुआ, हाँ। जौना कुछ पावत हिन। हाँ। अरे कम से कम जीजा के सोचे चाही कि कब तक यहाँ से चले, उनका कुछ करे चाही। अरे ससुर नहीं के, हम जानत ही तोका तू ही मेहरारू बहकाए में आ गया है। सारे नहीं के तै अपने दिमाग और सोच, तोरे एक नोखे के बहिने ही है, अगर ओका कुछ दे देबे तो चुक जाए, हाँ? हाँ बाबू, सही कहा था, चुके तो न। सारे नहीं के तोहरे इतना खेत बारी है, इतना है राशन पानी, सारे एक आध बोरिये दे देबे तो का कुल खतम हो जाए, हाँ? बेटवा हो, बिटिये बहिनी के देहे लेहे से घटत नाई, बल्कि बढ़त है। अगर तोहरे दिमाग होत तो सोच लेबा। हाँ बाबू, सही कहा तहा। मेहरारून के ना हेहिल दिमकवा होत है। अगर ई न रहाई ने, तो पता न का कैले। अच्छा, तेकरे मतलब तै समझ गए? हाँ बाबू, हम समझ गए। तब एक काम कर। हाँ। वजने बिट्टी आई रही ने, हाँ। ओकरे राशन पानी चुक रहा है और ओका हम आधे किलो चाउर दे रहे हैं। तब तो बाबू, राशनो चुक रहा, तब तो बिट्टी ते मजे के दुबराई गई हो, हम जानते। और का ससुर नहीं के, ऐसे होइ गए रे, ऐसे। जा एक बोरिया चाउर निकाला, ओका हम तुरंत बुलावत हई। हम बाबू अब्बे जाते निकाले। हाँ। ई लागे फोन करा और बिट्टी के जल्दी बुलावा। ठीक है, हम जा, जाते हैं। जा। अरे, ये तो बाबू फोन है। हेलो। हाँ बिट्टी, भले है? हाँ बाबू, हम भले है। तू भले है? हाँ, हाँ, हम भले ही। अच्छा, एक काम कर, मेहमान के लिया जल्दी से चली आउ। एक बोरिया तोका हम चाउर देत ही, लेके चली जा। वरना चाउर खतम रहा ना। अरे बाबू, का आई है भाई, आज तो भौजी लड़बई करिहैं। अरे भौजी औजी ना बिगड़ही, आई हन तोहरे भैया। अच्छा, भैया आए हैं का? हाँ, हाँ, जल्दी आउ। अच्छा, ठीक है, ठीक है, हम तुरंत ही आवत है बाबू, ठीक है। ए, सुनता हा? हमरे भैया आए हैं। का बात? और का? एक बोरी चावल देंगे बाबू, कहत हा, चला जल्दी से। अच्छा, तोर भैया कमाए गए हैं ना? हाँ, हाँ, परदेस गए रहन ना। हाँ, अगर कमाए गए हैं तब तो एक बोरी चलो देबे करही। ओकरे साथो कुछ सामान वामान लाइन आए होंगे। काहे ना देंगे? ये ठेली ले चली क्या? हाँ, ले चला, ले चला, जौन मिले ले आए होए। आवा, चला फिर, आवा, जल्दी से आवा। हे, तू तो एत्ते बैठ गया, तो हम कहाँ बैठा? ए, तोका पर्वत जगह ही आए दिखाते नहीं, बैठतू काहे ना? बैठे जल्दी। No, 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 no. कहूँ तोका जनात ना है, एक ठेलिया उठा देता है, पीछे मेहरारू बैठा है, अगर लाग उग जाए का तो का होए? बतिया तू सही कहत हो, लेकिन सरवा हमरे समझे में ना आवत है कि ठेलियवा के चक्कवा उठा कैसे। आ एक महीने से घरे में राशन पानी सब कुछ खतम आए, खाना पीने तू खात ना आई हो, त इतना भारी कैसे होइ गयो जौन चक्कवा उठ गया था? अच्छा, एक बात बता दी, तहीं नजरियावा जिन हमका। अच्छा, समझ गए। तोहरे ओजनाई के राज ना, तोहरे बाबू के छोहरवा है जौन हर महीने वो तोहका देत हैं। ठेला रख, कितना ठेला? आराम से। अरे बाबू, फोन नाई के रहा का? अरे केहे ही, आवत होई। अरे अबे बिट्टी आई नहीं आई। अरे पहुँचे वाला होई, कब्बे फोनवा के। आ तोका सारे ये निकाले में बहुत देर लग गई। अरे यार, भूसा में धरा है तो भूसा में निकाले में टाइम लगबई करे। अच्छा एक बात बताओ, तोका हम एक बोरी कहे रहे ना, के आधी बोरी लेके आई है रे? अरे यार बाबू, वहाँ भुसवा में के हिले अगवा रही, हम इतना ले आए, इतना तो इसे 4 महीने खइही राजू। अच्छा। अबे तमन अउबो नाई केहेन। जयराम। और भैया भले हैं? अरे बिट्टी आई है। प्रणाम। अरे खुश रहा, खुश रहा। अरे खुश रहा बिट्टी। और बाबू भले हैं? हाँ, हाँ, भले। कहो बाबू। हाँ? बिट्टी सुने रहे दुबराई के, सहिया में देखत है मजिक दुबराई की यार। का करी भैया, एक महीना से नूना रोटी खात रहे तो दुबराब ना। अरे राम हो, हमार बहिन बतावा एक महीने से नून रोटी खात बा, तबे तो देखत है दुबराई गई। कहो बाबू, तू पहुँचा नहीं सके है? हमार बहिन बतावा दुबरान चली जात बा। ए ससुरो नहीं की पगली बतउबे नहीं के, जब ई बताए तो तोहार मेहरारू लड़ाई लिया। का जनी का मेहरारू लड़ाई लिया। अच्छा, सबको बैठे। बैठे। बतावा, हमार बहिन दुबराई गई। अरे राजू, हम इनका कइयो बार कहे कि जरूरत चुका है तो अपने बाबू लगे फोनवा लगावा, ये कहीं का लगाई, जो नून रोटी में अपने खा। अरे वैसे है बुढ़ऊ, सठिया गया है ना, बतावा हमार बहिन दुबराई गई। अरे हमार कौन गलती है कि बतउबे नहीं के, नाइट पहुँचवा दिन होइत हम। अरे बाबू सोचत रहे फोनवा लगा दी, लेकिन भौजी के डर के मारा ना लगाए, लड़ाई लागत ही जब देखा। अच्छा चलो ठीक है, ए सुन, एक लाद दे और ये सब लेके जाए। लाद देता है। हाँ, नहीं तब यहीं आए, बाबू, चिर्री के नहीं फाट पड़े। थार और ना है इतनी बड़ी, दुइये जने ही अटो सानन बड़ी दिक्कत होत है। अच्छा, हाँ, हाँ, परात बा। ए सुन तेरे। ठेलियवा के हिसाब से और कम लागत है। अरे राजू, पहले ओका 4 महीने खाते तो कम लागत, हम पहुँचाई देब ना, अब तो हम आई यहीं। नहीं तब वो जैसे देखा मैंने। अरे जाए दे, इतना काम चले, फिर भैया आई हैं, भाई पहुँचाई देंगे। हम पहुँचाई दे। चलो ठीक है, जाऊ ले ए, आवा। सुन। हाँ। जब परात ले आऊ, परात उरात ले आऊ, दे दे। परात उरात मतलब, परतियो जाए कथा भी दे। अरे आटा वाटा साने में दिक्कत होता, दू जने हैं ना, इतना इतना साना ठन कम होता। नहीं, सही कहा था, बिट्टी दुइये, बिट्टी होई गई, जीजा होई गई, दुइये हैं, आटवा साने में कम परत होए, टाठी छोटवा होए ना। जा, जा, जल्दी लेके ले आई। हाँ, ले आवा। कहत ही? हाँ। जाई हम सामान लेवा आई का? उहे पराठा ही है, जा लेवा आओ, नहीं सार उठाए ले। हाँ, हाँ। हाँ। और बिट्टी भले हू? हाँ बाबू, भले ही। आपन बतावा। हमारा ठीक ही है। चला ठीक है बाबू। हम लोग ले चली पनिया पी के। हाँ। एक कुकर वाला ली दाल उठावे के, मैं ढेर बर्तन है। और देख ली कुछ होए ते। हाँ, सही है, ले जा, ले जा कुल। हियाँ ओइसे पड़ाई बाटे। पड़ा यहाँ बाबू, तू सब कौनो सामान ओइसे तो जबर धरबे नहीं करते। हाँ। कहत ही, एकर ले चलते बर्तन उर्तन धोई धराई। और आवे तो और लाद ले यार। नहीं, बस बाबू, बहुत है। भले है, सही है, फिर आओ कबो फिर ले जाए। हाँ। अब फिर आओ ना अगले महीने में। चला ठीक है, लेकिन आवत जात रहे। अरे, कैसन बात करते हैं? अगले महीने में ना आई, एक आध दो हफ्ता बाद आया। हाँ, बराबर, बराबर, बराबर। चला ठीक है। आओ, चला। चली बाबू फिर। चला ठीक है, हम तो कहीं ताजो रहा। नहीं, नहीं, रहा ना, वहाँ दिक्कत हो जाए का, मतलब चली सब सामान उमान सेटिंग वेटिंग करम देर लागे घर में। अरे तो आज रहिन जा ना। अरे भैया, भाई भौजी आ जइहें तब लड़े लगी है, ऐसी अच्छा जाए दे हमको। हाँ। अरे बिट्टी रहा के तुम एक दिन के बाद तो है, बिहान चली जाओ। अरे जाए दे यार, अबे तोहार मेहरारू चिरिक नहीं फाट पड़े, जाओ न दे। हाँ भैया, सही कहा था बाबू। अब चला उठबो वैसे। अच्छा बिट्टी, ठीक है, फिर जा तब। ठीक है बाबू, ठीक है। चला ठीक। अरे राम। बाप रे, बाप रे। का बनाई? ई सब सामान कहाँ जाता है, ई बताओ पहले। बिट्टी खिए जात बा। बिट्टी खिए जब ना तब आई है, ई सामान उठा उठा ले चली जाइए हमारे। अरे का भा? तोका तो समझाए रहे ना हम। ए बाबू कहे ना। हुआँ से हमसे कह गया जाते बाबू से कहा हम। आ तू हियाँ आई लाद दे, आ जा बिट्टी लेके। जा, तोरे बिट्टी। रच्चे बा का गुस्सा दिया? हाँ, यार। हमार परात, हंडा, देखत हा, कलछुल, ओलछुल, कुकर, उकर सब लेके चला जाता है। अबे कहा था रच के है। और एहमे का हुआ है? चाउर। कहो, तू वहाँ पर ये चाउर लेके रहू, का दुकान लगावत हू, बेचत हू कि गाँव वाले खियावत हू? हे देखा, हमका ना कहा, बाबू बुलावत ही, बाबू देत ही, और बाबू कहा ठीक है, अब के तो भैया फोन करवाए रहे, ई बरे हम आए हैं, ना हम आइत ना, ज्यादा बोलबू तो मारब एक तमाचा। ये देख ले अपनी बहिनी के, हमका मारे घिरवत है, तू हमका मरबू, हमका मरबू, अब भाई उल्टे हाथ मारो, नीचे गिर जाबू। अरे, ऐसे कैसे मार देबू हमरे सोना इसमें? अरे यार, जा चुप रहा यार तू। तै तो हरदम हमका देख के जरते रहते, ते ऐसे जिंदगी भर हमका देख के जरबे। तोरे देही अन्न कभो न लागे, ते झुराए के राठा हो जाबे, ते कभो न मोटाबे। अरे तै रहाई दे हमका मोटवावे के, तोहरी ना मांगती थोड़ी नहीं, नैहरे दाना मांग के खात ही। तोहरे नैहरे में जुहावे ना करे तो ते मंगबे खाओ। देख अपने बहिनी बोली भाषा कैसे बोलत यहाँ, तू बिगाड़े यहाँ ओका। हम का जान, बाबू जाने। का हम कर रे? हाँ, का हम जानी? तू ही तो सब गोड़े यहाँ, तू ही गोड़े यहाँ सब। ले आ, ले आ, दे था जब आओ तो तब मांग के ले जा, तब ले जा, ले आ, तब बताओ कहाँ। अरे आधा किलो टोका दे रहे हैं। देखा, आधा किलो चाउर दे रहे हैं, आधी बोरी चाउर दे रहे हैं। अरे राम रे, आधा किलो चावल ओकर दे रहे, हम तो तौले ना रहे कितना रहा। वो दे, वो देखा, चली गई, चली गई, ले सब सामान। चली गई, देख लो, रोक लगा दो योगा हम। अरे जाए दे, जाए दे, कह दे तब अब ना ले जाए अब। अच्छा, अब ना ले जाए? जा, हम जा। हम जाते हैं अपने नैहरे। ए। तो नैहरे दिन जा। और कहाँ का ताना मार के गया, तोरे नैहरे दाना ना जुआत है। ठीक है, हम जाते हैं अपने नैहरे। तू ही पड़ा अपने बाबू लेके रहा, ठीक है? अपने बहिनी थामे। अच्छा बेटवा, एक काम करा, हम जाते खेते में, ठीक है? हाँ बाबू, जा तू खेते में, हम चलता ही मेहरारू आने।